गुठला बच्ची जाना आए गई अपने लरिका बच्चा लइके खिचड़ी करे। का गुठला बच्ची? हाँ बच्ची, हमार बिटिया आए गए खिचड़ी उचड़ी करे। अब इन्हें बिटिया बच्चिन के बहिनिन के सूना तो लागत है। हाँ, तो हम 10 रोज पहिले से आ जाए। हमका पंचन का तो कही ओतना टाइम नहीं मिलत कि हम 10 रोज पहिले से अपने मइके बैठी जाए, हैं नहीं तो। अच्छा, तो घुघुटाहा तुम्हार कहे का मतलब? का मतलब है तुम्हार कहे? का मतलब? मतलब कि हियाँ हमार बिटिया ना आवे? अरे नहीं भाई, बिना बहिनी बिटियन के नीक तो नहीं लागत त्योहार। हाँ, 15 रोज पहिले से खिचड़ी पठवाए दीना रहा, तो ई 15 रोज पहिले से वही तना आए गई। मने हमरे आवत जैसे सबका अकरास है। अरे नहीं गुठला बच्ची, ऐसे ना सोचे, कहू का अकरास अकरास नहीं। आया तउन मन जुड़ाएगा, मन जुड़ाएगा हमार पंचन का। देखे तो बहिनी कतना झूठी बोलती बड़कई जिज्जी, मन जुड़ाएगा। अच्छा चला, कौनो बात नहीं, बढ़िया है, बहिनी बिटिया पहिले से अवन का चाही। तो तीन लड़िका है का गुठला बच्ची? अरे नहीं भौजी, तीन नहीं न है, पाँच है। अब दुठैया सोआवत ही। हाँ? चला बच्ची, दुल्हनी में बजाई डारत, गा दियो काधी। अम्मा, अम्मा, आई गए उठ के। हाँ, चलो ठीक, आए गए बच्चा मुनमुन तो बैठो। अब प्रसाद मिली, गौनई भजनई होई के, सबर करे बैठे रहा। उठी उठी का जानी काहे से बिछैनन से आए गए, चुप्पे हुआ घुसरे रहती, तउन ठंडी माई बैठी आए, बड़ी गौनइन का शौक लागी। अरे चलो बैठी रहा दिया, लड़िकन के तो सब कुछ हुआ है भाई, प्रसाद का लड़िका अपना हौसियात है, लालची रहत है, दूधी बतासा मिल जाई है। चलो आई है तो गुठलाई बच्ची आज शुरू करें। मम्मी कैसे करूं गुजारा, सासू मुझे पागल बताती है। मम्मी कैसे करूं गुजारा, सासू मुझे पागल बताती है। मम्मी कैसे करूं गुजारा, सासू मुझे पागल बताती है। सासू मुझे पागल बनाती है, सासू मुझे पागल बनाती है। कुर्सी पे बैठूं तो मैडम बताती, कुर्सी पे बैठूं तो मैडम बताती, कुर्सी पे बैठूं तो मैडम बताती। मम्मी चढ़ के बैठूं खाट, सास मोहे अम्मा बताती है। मम्मी चढ़ के बैठूं खाट, सास मोहे अम्मा बताती है। भाई अब जौन गावे का रहा हम गाई दीना, अब तुम पंचे गावत जाओ। हाँ, बढ़िया गौनई गाइन गुठला बच्ची, सब ससुरे से सीख के आई हैं, खूब सीखे हैं। अउ का भौजी, हमार ससुरारी कम है का? बहुत गौनई होती हमरे ससुरे में, बहुत। हाँ, यह बात तो सही कहिन गुठला। अरे इनके ससुरे गयन न है, इनकी भाई जौनी गाँव की मेहरिया अतना गौती, अतना उधुम मचौती, अतना बजौती, रात भर नौटंकी करती। हाँ, तो वह तो है अपने बिटिया करियन अत्ते बढ़िया गाँव में है कि सब सुविधा रहे, गौनई, बजनई, भजनई, कीर्तन, भजन, स्कूल, डॉक्टर, अस्पताल, सब कुछ पास है मा। अपनी बिटिया का सिटी एरिया मा करेन, सिटी एरिया मा। हाँ, वही से बहुत जल्दी फट से पकड़ती टेम्पू बस, भागी अउती नइहरे, जब देखो जब। हाँ, यह बात तो सही है। और ऐसे गाँव में यहाँ कौनो शादी बियाह कर दियो, जहाँ से जौन है साधन पाधन मिलती नहीं, तो हुआँ से मेहरिया जल्दी से आवे नहीं पउती। अरे यही से तो हमार अम्मा करिस कि फट से हमार बिटिया पकड़े बस टेम्पू, आ फट से अपने जौन है घरे भागी आवे जब मन हुए जब। हाँ, जब मन हुए जब उठाइन झोरा झटका चल दीन। हमारे पंचन के मैया बापा देखो कतनी दूरी दूरी कर दीन, पथ दीन कि मनई सोचे तो न जाए पावे घरे। मोटका जिज्जी एक तुम गाय दियो भाई। ओ फैशन में आवई बड़े भैया फैशन में, ओ फैशन में आवई बड़े भैया फैशन में। ओ छोटे छोटे भैया गाड़ी से आवई, छोटे छोटे भैया गाड़ी से आवई, छोटे छोटे भैया गाड़ी से आवई। जहाज से आवई बड़े भैया फैशन में, जहाज से आवई बड़े भैया फैशन में, हो फैशन में आवई बड़े भैया फैशन में, हो फैशन में आवई बड़े भैया फैशन में। हो छोटे छोटे भैया त्योहारी लइके आवे, हो छोटे छोटे भैया त्योहारी लइके आवे, त्योहारी लइके आवे, त्योहारी लइके आवे, त्योहारी लइके आवे। बारी भाई, दुलहिनिया झक्कास गौनई गा। हाँ दुलहिनिया, अतनी झक्कास गौनई गा तो के मटका जिज्जी के होश उड़ाए दे, होश। इन्हीं के टक्कर के गौनई कौनो गा झक्कास झमकउआ। जेठानी मेरी कुटानी, हाय दैया दैया। हाँ, जेठानी मेरी कुटानी, हाय दैया दैया। सासु मांगे पायल, देवरानी मांगे बिछुआ, सासु मांगे पायल। हाँ, सासु मांगे पायल, देवरानी मांगे बिछुआ। जेठानी मांगे गहना, हाय दैया दैया। हो, जेठानी मांगे गहना, हाय दैया दैया। जेठानी बड़ी कुटानी, हाय दैया दैया। पड़ोसन बड़ी कुटानी, हाय दैया दैया। पड़ोसन बड़ी कुटानी, हाय दैया दैया। अरे बाप रे बाप, ई तो पड़ोसनियन के सामने भारी बेइज्जती कराई दी। हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी। सासु मारे बेलना, ननद मारे कौछिली। सासु मारे बेलना, ननद मारे कौछिली। जेठानी मारे थप्पड़, हाय दैया दैया। हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी। हो मैं हूँ बौहर नई नवेली, सबको सबक सिखाई दूंगी। हो मैं हूँ बौहर नई नवेली, सबको सबक सिखाई दूंगी। जेठानी को सबक सिखाई दूंगी भाई, सास को सबक सिखाई दूंगी। जेठानी को सबक सिखाई दूंगी भाई, सास को सबक सिखाई दूंगी। हो मैं हूँ बौहर नई नवेली, सबको सबक सिखाई दूंगी। अरे मोरी मैया, ई त बम्फर गौनई गौती, बम्फर। बच्ची रे बच्ची, आजकल के दुलहिनन का का बतावे। हो मॉडल जुग के बिटिया हम, अतना सा सब सहब ना। मॉडल जुग के बिटिया हम, अतना सा सब सहब ना। हो 24 घंटा घूंघट मा सासू जी हम रहब ना। सास ससुर के आगे हमहू लजाई कहे, लजाई कहे, खाए अपने मर्दा की कमाई, लजाई कहे, खाए अपने मर्दा की कमाई, लजाई कहे। हाँ? ए माँ, माता जी, आजकल की दुलहिनी, बाप रे बाप, गजब का गाना गौती। बच्ची होरी आपन लोग यही बीत के जब नई नई शादी भय रहा त गाय रहे जाए के अपने ससुरे मा। अरे तो का हुआ, कऊ नहीं गावा रहे, हम तो गौबे तब पुरान जमाना रहा, पुरान। अब नवा जमाना है, तब पड़ोसन, काकी, चाची, अब सुनन नए नए जमाने के झार गौनई।